बैठी है दुआरे पे, लागत है रुपया उपया मिले, लाओ मांगी तो देखी देइहैं। बस तो जल्दी से केहू देती ना, ना देवे करिहैं, लाओ देखी तो हम मांगी देइहैं हमका। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ये का कर दिया अकेले बैठ के? आइ गए उछिन्नी काटू, ये का जानी कहाँ से खाई है करे। क्या उछिन्नी काटे के मारा मजाल नहीं ना, एक रोटी सुख से खाइ ली। जब कुछ खाए बैठब न जानी के कौन आशीर्वाद है, तुरंत आग पहुँचे, का जानी कहाँ रहत है। ए हमार मुँह लखे का खाती है, का पहिनती है। ऐसे जान पात महतरिया सिखाए उखाए रहत, ताक झाँक करा करो भैया, का करती है, का नाहीं करती है, कहाँ जाती है, कहाँ आवती है। अरे हे बड़की अम्मा, काहे नहीं बोलत हो? का है उछिन्नी काटे अलार्म लगाया? का है, कौन काम है बताओ? मारे रात बैठा पहना भारू के रात के, जब कहूँ बैठी देख लियो, बस गुहार लगा देबो वहीं से। ऐसे अपनी महतारी के चिल्लात है जाए के। अरे वनहु हाल खबर ले लिया करा, कहाँ आवती है, कहाँ जाती है, हमारे कहिया हरदम बैरियान रहत है। अरे बड़की अम्मा, तुका दो जन का गोहरा ना मारू, हमका उल्लू बना ले चिल्लाई के। अरे बड़की अम्मा, सब बात खत्म कर, हमें बहुत जरूरी बा, 20 रुपया दे तू आज। मेरे लगे पैसा एको रुपया ना, नहीं तुसे मांगी तो ना। उछिन्नी काटू नहीं के रुपया, लइहे रुपया, आओ तो कब रुपया दी, जो ना आवा बड़ा हुआँ से रुपया मांगे। हमारे एक ठे बिटिया बा, रुपया कबो नहीं मांगते, रुपया लइहे बड़ा रुपया वाला होई है, का जानी कहाँ जाता है रुपया लेके। ए बड़की अम्मा, दिया तो दे का, अरे मुँह मुनन मुनन कैसे करती हो? ये उछिन्नी काटे के मारा कौनी ओर एक मुँह न करी मारे, नरक मचा दे जब से आवा बाई। का है उछिन्नी काटे सड़वन की ना सड़ाता है, का है बताओ, कै रुपया चाहिए है का? अरे बड़की अम्मा देती है का पैसा? ए बड़की अम्मा, जितना चाहे 20 रुपया चाहिए बस। का करबे कलवा पैसा जौन 20 रुपया मांगत हस? कौन तई बड़ी मुसीबत फाट पाई, रुपया तोरे कम होई गए, हमसे मांगे आवा हो। अरे बड़की अम्मा, दिया तो दिया, नहीं से गोल गोल ना घुमावा करो। बात पूछिए, जर पूछिए, पेड़ी पूछिए, पुनई पूछिए, का जानी कौन सा हुआ। ये सब बात पूछ ले, तू का दिया थोड़ा उछिन्नी काटो रुपया हमें। दखिनहा थोड़ा होई गए, एकदम मांग लिया, भरोसे दे जब लिया भैया ले जाओ, जौन मन का तौन कर, अपने मन का तू का कहीं दे, जा उड़ा ले लिया रुपया। सबके गेद गदारा मुला तोरे केस ना ने खाते में उठत बैठत रुपया मांगे। ये मतलब बड़की अम्मा तू हमका देबू ना रुपया, हैं? नहीं, हम दियब ना पैसा, तो हमारे पैसा ना लफंगाई करता, जा मांगा अपने महतारी बाप से। ठीक है बड़की अम्मा, ना देबू, जौन ताला मार के हिया बैठी है, तो ताला तोड़ दे तोरे घरे के रहा, गबड़ाओ ना। जौन धनवा भर भर धरे कोठरी में बला जब बेच डाल बता दुआ, मारे रुपया रुपया खोजे ना देबू, 20 रुपया मांगी ता देती नहीं। भाई बेच डरबे करबा, तोही महतारी पोट काट बीन के धरे बाटे हो। ओकन तो होशियार है ये बाटे, फूंक दिया बर जा 4 दिन में खाया कटहर। ठीक है बड़की अम्मा, ना दिया रुपया, ना दिया, जो ना ताला ना खोला, मारे ना ताला जाते, अपने पापा से फोन करके बता दिया कि बड़की अम्मा 4 दिन हो गए चूल्हा ना बारा देती है, खाना ना बनावा देती है, मम्मी अरे वैसे भूखन मरती है, और ताला मार के बैठी है घरे में। ठीक है बड़की अम्मा, ना दिया रुपया, अब मैं तो अपने पापा से फोन करके बता दिया कि पापा हो, बड़की अम्मा ताला मार के घरे में बैठी है, खाना ना देती है, मतलब 2 दिन हो गया, खा ना पाए, वैसे ही उपास है। अच्छा नहीं बता दिया कल वो अपने पापा से, बड़ा पापा वाला है ना, तेरे पापा के डर ना तेरी मम्मी का। वाले बड़की अम्मा, हम तो जाने मंथरा तो भले होत, लेकिन तू तो मंथरा से आगे निकल गई हो। छिन्नी काटू नहीं के जाता, हमारे लगा से उठाए सोटा तोरे मारे दो तीन सोटा अब खींच खींच। का देखा बहनी बोली जना हुआ लौंडिया हुई हम हो हो कह के बतलात हैं हमसे। तो लागत है मटकी मारे का हमका होती है। भाग लियो कल्लू अपन जान बचावे को तो नहीं अब तू लतिया बजाबो। रुक जा, लाई लिया कल्लू, बहुत तू कब्बस हमसे मुँह तोड़ी के है बाटे, उठी यही। जे मारे आज तुम्हें छोड़ब ना, देखित माँ भागो, देखित कहाँ भागत है। ना तो बड़की अम्मा अपना कर लगे, धर अपन का पैसा। छिन्नी काटू नहीं के रुपया, लइहे बड़ा रुपया वाला है। आओ दे दिले, ले चला जा रुपया। बतावा तहाँ जाते अपने पापा से बता दिया, हम ना देबू रुपया, तो कहता तलवा तोड़ डारब, 20 ठौरे रुपया के ताई ताई झगड़ा हमसे कई के गवा कलवा। उधे मांगते प्यार से, चाहे उनका दाऊ देत, मतलब उनके अड़बाजी है ना देब, जौन करे कोई जा कह लिए, हाँ, नहीं तो। का बताई भैया बहनी, अरे सर्दी में आज 4 दिन से तना जखमा पकड़ ले बा, तनी गटैया बैठ गए बा, शुद्ध आवाजिए ना निकसत हमार। भन भना, भन भना आवाजिए, का जानी कैसे निकसत है, जुकाम बुखार पकड़ लिए समझ। बता भैया बहनी, अरे जंगर के साथी केहू ना है ना, धने के साथी सबई बा, या का ना पूछे बड़की जिज्जी तोरे का भवा है। हाँ तो भैया बहनी, अरे अगर हमार वीडियो ना आप सबको अच्छा लगा करे देखे में तो सब्सक्राइब वब्सक्राइब कर दिया करा, लाइक कर दिया करा। कौन हुआ बड़ी भारी मेहनत लागत हुआ, ललकई बटनिया दबा के भोले बाबा घंटवा तो बजावे के रहत है। मुला वो तो ना तो सबई करत जाते भैया बहनी, अरे माँ जरा छोट कर दिया जाता है सबई। हाँ तो भैया बहनी, अरे तो इधर वीडियो रोके खातिर आप सबसे माफी चाहित, आगे की वीडियो और मजेदार आवे वाला है। आज तो ललका जिज्जी ठिकाए गए, मटकी ताला मारे के भुलाए गए, टाइम तो बनाए खाए के टन मन होई गवा गम वो तो। जौन खाना बचा बा, ओका चोरा के धइ लीन जे, नहीं मोटकी जाने त झंझा काल होई जे। जौन धरा बा खाना, वही सबई खाए लीन जे, खाए पी के सोए जावा जे। अरे दखिना बहनी, आज त ठिकाए गए, मोटकी कहूँ बहनी दीदी में लाग गए, परपंच में करत होई। हाँ, नहीं ना, चाहे जितना पहरेदार पहरा लगाए रहे, रखावा करे, लेकिन चोरे कब चोरी कइके चला जात, कोनो पता ना लागत। 3 दिन से बिना खाए पे मरा जाता है, भगवाना बहनी मरे तोरे ऊपर दया आएगी। ऐसे मोटकी के दिमागवा भरिष्ट कइ दिन की तलवा मार के ना, जो तलवा खोल के जल जाती है 2-3 घंटा ताई तो। हम तो दुनो ऐसे बना खाए लई है। ए ललका जिज्जी, यही बतलावे करू, गेदहरवे दुनो कहाँ है? चल तू ना दे दिन जात खाए लेते खनवा। भाई मंजई धोए के परा बा, चला मांज धोए लीन जा, नहीं आए देखे त कहे का जनी कहाँ पाई गई, दुनो मिला बनाए खाए ली। हाँ दखिनहा बहिनी, आज मारे खुशी के मारा पेट भर के खाए, भुलाए गए मंजई सहिते। जल्दी से मांज सहित ली, नहीं टेम भय बा आवे का। चला ललका जीजी चली। बड़की अम्मा का जानी कहाँ चली गई, 20 रुपया की जगह 500 रुपया चुरा ले उनके पेटिया से। हमार ठिकाई है, बहुत मांगत रहन, कब से दिया न, दिही नाही। ताला खोल के चली गई, चुरा लेहन जा। जात ही भैया चौराहा, जौन जौन मन के तौन तौन खा बढ़िया ठाट से। लेकिन आज कौनो जाइए ना स्कूल गए ना निकेश मिलन जाए, पहले निकेश मिल जाए तब जाए चौराहे पर। निकेश बड़ी याद आवत है, लेकिन निकेश मिले तो कहाँ मिले? वही नदिया के लगा छगड़ी चरा रोज जात देखी हुआ गए बा छगड़ी लेके जाई, मिल जाई हुई तो जाई चौराहा पर। ढेर दिन होवे कल स्कूल हो ना जा, कहूँ देखाबो नहीं कर, कहीं घर में बैठा रहा 24 घंटा। हाँ, लिखा लीन कल, पढ़े लिखे ना जाए, ला जाए पढ़े लिखी आई, घूमिए यारी वारी बस। रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़कियां पटा रहा था, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं। करियठा आइ गयो, छिन्नी काटा जाहिर होइ गया। तो करियठा, करियठा बाटे, पता नहीं कैसे लड़की पटी, लड़की पटावत जात है रास्ता में। आवे का लौंडिया पटाक सौरत तो न जानी का करती। अरे निक्की, तू तो हमार इंतजार कर दिया हो पहले से बैठ के। तो जनबा ना, हम तो हमार इंतजार कर दिया हो बैठ के, नहीं हम तो कब्बे पहुंचा हुए तोरे लगे आई। और कहा निक्की, ढेर दिन होइगा तुमसे मिला ना रे, बड़ी याद आवत है तोहार हमरे। हम बहुत मोहाई थी निक्की, भले तुसे झगड़ा करी। गौनैया कैसे गाई बा? का नहीं ना गुस्से में है, झगड़ा झगड़े में है प्यार। ए कल्लू, तोहार अतरी हिम्मत कि हम तुसे बोलित नहीं तो तू जौने पाओ तौने हमें बोल दियो। बात जान ले कल्लू, हमसे सूधे बोले खोए तो बोले, नहीं तो हमसे प्यार वार वाली बात किहो ना आज के बाद, जाने नहीं, अपने घरे बता दियो अपनी मम्मी पापा से। पहले आईना में शकल देखा अपन कैसे बाटे, तुसे हम प्यार करबे करिया करिया हो, बड़ा आवा हो प्यार करे तू। ए निक्की, काहे बोलत है यार तू? तो का अपने दिल से प्यार करे हुआ तुमसे, तो करेठा कोयला बना दी हूँ, लेकिन हम तो हाथ ना छोड़ब, चाहे जितना मुंह पीछे करके भागो। मैं समझाई चली जाए, तू बैठे ना देवा कल्लू, तोरे मारा बैठे ना पाऊँ हम यहाँ। जा तो हम चली जाबे, जा। अरे हे निक्की, सुनो तो, काहे भाग जाती है हमसे रिसिया के हो? का करी से तू बतिया करता और का करी चली ले जाई? यार निक्की रुको तो, तू रिसिया जात हमसे बार बार, तू का मना कोशिश कर तो तू रिसिया नहीं रहा तू। कलुआ कौनी लौंडिया के साथे हियाँ खड़ा बा आइ के? कलुआ के तो चीन्हित है, लेकिन लौंडिया के ना चीन्हित है, झोकरा फुलाए खड़ी बा, केकरे घरे के बिटिया आई। देखा कलुआ उछिन्नी काटवा हथवा पकड़ के खड़ा बा, देखा के बेशरम एतना होई ग बाई। दखिनाही एका दुलारे दुलारे बहुत खराब कइ देती है, लौंडिया बाजी करे लागी का जनी कहिया से। एक ता तो 20 ठी रुपया मांगत रहे हमसे, रुक जाओ छिन्नी काटू, और डंडा वंडा हेरित बताई तोहार अब्बे। ए कल्लू, ई मोटकी मेहररुआ केकरे घरे गया है? जाती हम एम फंसा दीन गए। ना आई होई थी ना तू उतो। अरे निक्की हमार बड़की अम्मा ही भाग लीन जात रहा, दुए डब्बे एक एक सोटा लागी। अरे कलुआ हियाँ का करते, केकरे घरे के लौंडिया लइके घूमत हस? अरे डर दा बा, कौनो लाज लिहाज है कि ना? रुक जाओ छिन्नी काटू, तोरे का लाठी हुमुक दिया, सुद्धे होई जा। का घुंघटा भतार काटक ना पता बा कि हमार नाना कहाँ घूमत है। भाग लिया निक्की, नहीं मार खाए जावा दे मुँह तू। और का करबो तू करे ठऊ, तोरी जाती हमहू मार खाबे। जाओ छिन्नी काटू, एक लाठी तोरे दे दी तो जा ले लियो। देखा छिन्नी काटा कैसे भागा है। घरा तो मिलबे करबो, का घर से कहूँ भाग जाबो, तो रसरी में बांध के तो मारब आज।